अमित कुमार श्रीवास्तव जी, राम राम भाई, राम राम। क्या हाल चाल है श्रीवास्तव जी, कैसे हैं? सुमित कुमार श्रीवास्तव जी, मैं अच्छा, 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 आज तो शायद फाइनल है, आज फाइनल है। राहुल तिवारी, पाए लागी भैया, भैया जियो, भैया जियो। गुलाब अवस्थी, जय श्री राम। बस बहुत बढ़िया है भैया। समय स्मार्ट इंडिया काका, अभी वर्ल्ड कप देखत है अभी का। ठीक है, ठीक है भैया, देखो, देखो, देखो का हाल चाल है वर्ल्ड कप के, जस होई तस अपडेट किहो। सुमित कुमार श्रीवास्तव, आए रे दादा। अब्दुल सादिर, और क्या हाल है काका जी? बहुत बढ़िया हूँ भैया। गुलाब अवस्थी, राम राम भैया, राम राम। प्रेम शंकर तिवारी जी, तिवारी बाबू प्रणाम, जय जय श्री राम। क्या हाल चाल है? आज असल में वीडियो कोई बहुत विशेष बना नहीं पाए। लड़की हमारी, एक छोटी सी लड़की है, वो बेचारी चोट खा गई ज़्यादा। कूलर के पास उछल रही थी तो कूलर का एक कॉर्नर लग गया सर में, उसी में बहुत परेशान हो गए। दोपहर तक टाँके टूके लगवाए। राज चतुर्वेदी, अरे चतुर्वेदी भैया, कहाँ भेंटाई गयो आज तू? सुखी रहो। अब्दुल सादिर, आपसे कहाँ पर मुलाकात होगी? अयोध्या आइए कभी भी, या जब आप इंडिया पहुँच जाएँ तो फ़ोन करिए, हम आपसे खुद ही मिल लेंगे। सुमित, संविदा कर्मचारियों पर वीडियो बनाइए। संविदा कर्मचारियों पर क्या वीडियो बनाएं, कुछ आप मुझे गाइडेंस दीजिए, क्योंकि उनके बेचारों के खिलाफ कुछ भी बोलना मुझे जायज़ लगता नहीं। दुखद, हाँ, दुखद तो खैर तकलीफ हमको बहुत हुई, लेकिन अब क्या करें, चोट लग गई तो लग गई। राज चतुर्वेदी जी, बहुत बढ़िया हूँ भैया। शरद मिश्रा, जय राम जी की, जय जय राम जी की भैया। डॉली पांडे, अरे का हाल है? पांडे हटा के दुबे लिख दियो डॉली पांडे जी। सीताराम, सीताराम। राहुल तिवारी, भैया हमार बिटियवा कैसन है? अरे बहुत चोट लग गई उसको बेचारी को, दो तीन टाँके लगे हैं, ठीक है। बोलो काका जी, कोई संविदा कर्मचारियों पर कोई वीडियो बना दो। अच्छा ठीक है, आप कुछ डिटेल मुझे भेज दीजिए, इनके समर्थन में मैं भी बोलना चाहता हूँ। एक तो संविदा कर्मचारी और दूसरे शिक्षा मित्र, ये लोग बेचारे बहुत दिन से दुखी हैं। संतोष तिवारी, प्रणाम बाबू, प्रणाम। राज चतुर्वेदी, आप कहाँ जाबो हम वहाँ रे भैया, स्वागत है आपका, आओ। सुमित कुमार, अरे काका ऐसे न कहा जाए। नहीं, नहीं, संविदा कर्मचारियों के ऊपर हम वीडियो बनाना चाहते हैं। वास्तव में मेरी भी इच्छा है कि वो जो 11 महीने की उनकी जॉब है और बेचारे बहुत परेशान हैं, उनके विषय में कुछ न कुछ हम बोलना चाहते हैं, उनकी बात को जनता के समक्ष रखना चाहते हैं। थोड़ा बहुत मुझे बताइए मुद्दा, उस पर मैं बनाता हूँ। राज, आपका बाल आ गया। हाँ भैया, अब तो बस यह भगवान से मनाइत है कि पूरा बरसात न छोलावे पड़े दोबारा, तो ठीक है। संतोष तिवारी भैया, लाइक कर दिया हूँ। किसको? मेरी छोटी बेटी जो है, वो बेचारी खेल रही थी दोपहर में, तो लोहे का कॉर्नर उसको ठीक इस जगह पे लग गया है, दो तीन टाँके आए हैं, बाकी ठीक है। शरद मिश्रा, पांडे जी पर आपकी विशेष, पांडे जी, अब पांडे जी लोगन का का करी, कुछ न कुछ तो इलाज उनके होहिन का। मैंने का कैसे बख्श दे। सुमित कुमार श्रीवास्तव, जय श्री राम, जय जय श्री राम भैया। गुलाब अवस्थी, राम राम काका जी, राम राम भैया। सचिन कुमार, नमस्कार जी भैया, नमस्कार, नमस्कार। संतोष तिवारी, अब हाँ, अभी दोपहर में टाँके वाँके लगवा के आए हैं, अब ठीक है। और इतनी, मतलब, क्या बताएं आपसे, चोट लग गई, अंदर बैठी थी, खून निकल रहा था, लेकिन रो नहीं रही थी, मारे डर के, ये हम डांटेंगे। तो बड़ी वाली लड़की पहुंच गई तो उसने देख लिया, नहीं तो कांड हो जाना था। खैर, अब ठीक है। राज ऑफिशियल, प्रभु की कृपा सदैव आप पर बनी रहे। बहुत बहुत धन्यवाद भैया। संतोष पांडे, पियण और सब। ना, ना, यस नाहीं है। पांडे पियण, बाकी सब फुलुई, यह मेन। ऑफिशियल, अभी कैसे? ठीक है, अब बढ़िया है। इसी चक्कर में आज वीडियो नहीं बना पाए, तो एक पुराना वीडियो हमारे पास काफ़ी समय से पड़ा हुआ था, उसी वीडियो को ज्वाइंट करके डाल दिया। वीडियो अच्छा है, फेसबुक पे तो लाखों में लोगों ने देखा था, मतलब एक पार्ट मिलियन में चला था और एक पार्ट को 7 लाख लोगों ने देखा था। उसको कंबाइंड करके यहाँ डाला है, अभी तो खैर डाला ही है। शरद मिश्रा, विशेष कृपा का कारण आपने खुद, विशेष कृपा का कारण नहीं बताया था। असल में पांडे जी को एक बार मौका मिला तो उन्होंने हमको बिल्कुल बख्शा नहीं। तो भाई, हमको प्रेम शंकर तिवारी, अपने हाथों की आवाज़ आप, नहीं, नहीं, सबकी नहीं निकालते। हम जो है मेनली तीन कैरेक्टर डब करते हैं, क्योंकि हमारी आवाज़ है भारी। तो हम कलई प्रसाद प्रजापति की आवाज़ डब करते हैं और एक कैरेक्टर है राम पदारथ, उनकी आवाज़ डब करते हैं और उनसे मिलते जुलते एक आध कैरेक्टर और हैं। इन तीनों लोगों को हम आवाज़ देते हैं, बाकी तो और लोग हैं। चंद्रकांत मिश्रा, आप वीडियो में आवाज़ कैसे देते हैं? अरे भैया, आवाज़ देख न पूछो, अब आदत बन गई है आवाज़ देख। ये सैंपल रहा। राज चतुर्वेदी, आपसे बारिश हो रही है? हाँ, बारिश दोपहर में हुई थी, लगभग मान के चलिए कि 1-1.5 घंटा, नहीं, 1-1.5 घंटा नहीं, सुबह से लेकर दोपहर तक लगातार बरसात हुई। संतोष तिवारी, लाइक कर दो भैया सब काका को, बहुत बहुत धन्यवाद तिवारी जी। रघुनंदन पांडे, का हो काका जी, बहुत बढ़िया है। राज चतुर्वेदी ऑफिशियल, आप हर जगह छाए हैं, हैदराबाद में आपके वीडियो फैन मिल गए। भैया, यहाँ के जो निवासी हैं अयोध्या या मतलब अवध क्षेत्र के, वो हमारी वीडियो विशेष रूप से देखते हैं। एक दिन हमने फेसबुक पे लिखा था कि हमारे वीडियो कौन कौन से देश से लोग देखते हैं। उस पे 385 लोगों ने प्रतिक्रिया दी है और लगभग 150 लोगों का व्यक्तिगत मैसेज आया है, जिसमें Italy, France, Spain, Netherlands, Dubai की लगभग सारी country, Saudi, Riyadh, Abu Dhabi, Kuwait, मतलब कोई जगह बाकी नहीं बची। अमेरिका, कनाडा, वो देख के मुझे इतना ताज्जुब हुआ कि मुझे, मतलब, पूरे वर्ल्ड में लोग देखते हैं। ऐसी ऐसी कंट्री, लग्जमबर्ग, जहाँ, मतलब, हिंदी तो बहुत दूर की बात, अंग्रेजी नहीं चलती। वीडियो, बनवारी पांडे की आवाज़ पे जी गुरुजी, व्यू मैसेज। रघुनंदन पांडे, कौन भाषा लिखी हुई है, समझ में नहीं आ रही है। संतोष तिवारी, 6:30 में आया था आप लाइव। नहीं, नहीं, वही हम चले गए थे कीर्तन के लिए। असल में यहीं एक हमारे घर से थोड़ी दूर पे एक मंदिर है, रामलला निवास, वहाँ पे शाम को 7 बजे से और 8 बजे के बीच में कीर्तन होता है। तो सुबह पूजा पत्रिका के बाद फिर भगवान का नाम लेने का मौका मिलता नहीं है, इसलिए हम वहाँ चले जाते हैं। लगभग 40-45 मिनट तक वहाँ भगवान का भजन करते हैं। राज चतुर्वेदी, बधाई हो, प्राउड ऑफ you. जय अवधी, जय अवध। अरे, यह अवधी के लिए हमें बहुत कुछ सुने पड़ा है राज भैया। कुछ जने कमेंट लिख दें रहा, तो पर बहुत जने हमें गंवार वंवार बोले रहे, तब एक रोज बड़ा भारी हमरे पितकोप लाग, तो ओपहर हम फिर लिखन, और ओकरे बाद एक दुइ जने का बड़ा लंबा चौड़ा अंग्रेजी में समझावे के पड़ा। चंद्रकांत मिश्रा, भैया, नंगा पांडे की आवाज़ बहुत कम होती है अभी। अच्छा, नंगा पांडे, अच्छा, हाँ, ये एक बात आप बहुत बढ़िया याद दिवा दियो है। ई नंगा पांड़े के कैरेक्टर, हम एक दुइ दिन मा इनके ऊपर एक बहुत टॉप के स्टोरी बनइबे हन, नंगा पांड़े। तो नंगा पांड़े के नाव पे हम नोट करित है, कहानी में न डरबे हम। कुलदीप लोधी, काका जी सादर प्रणाम। अरे भैया, बार बार ना देवाओ कुलदीप भैया, हम नमवे सुन के तोहार जान जाइत है कि तू सरजू पार पुल से, कर्नलगंज के आसपास से बोलत हो। हर कमेंट मा ई ना लिखा करो, नमवे काफी है, नाव देख लिहन बस होइ गए। तो कुल मिलाए के यह रहा कि अब धीरे धीरे आप लोगन के क्रिया प्रतिक्रिया यूट्यूब पर बढ़त जाए रही है, इससे हमें बड़ा हौसला हो रहा है मन के अंदर। तो जौन पॉलिटिक्स से संबंधित बहुत लोगन के कमेंट और बहुत लोगन के रिक्वेस्ट रहा थे कि पॉलिटिक्स पर कुछ बनाओ, तो हम बनाइब ना, लेकिन खुद कुछ ऐसा करे के प्रयास में हन कि जौन देश के वर्तमान परिदृश्य है, जौन कुछ घटना घटित होत है, वका थोड़ा सा अपने भाषा और अपने लहजा में आप लोगन से साझा करे के प्रयास करब। कुछ जने यूट्यूबर बना हैं, जैसे उन्हें पब्लिक चाहे है, मिलियन में चलत हैं, तो उन्हें जई जौन कह देत है रुपया दे के, तौने वह बोल डारत हैं उटपटांग। तो तनिका उनके लोगन के खिंचाई करबे हम खूब ठीक से तबीयत से। तो यह लिए प्रयासरत हन। देखो, कुछ सारे टूल मंगाए हन, उपकरण उपलब्ध होइ जाए, तब लइके हरबा हथियार, तब चढ़ाई करी। यह मेर में न ठिकाई। यह मेर तो थोड़ा सा सकल सूरत तब तक थोड़ा बारो वार बढ़ जाए, ओकरे बाद तब देखी कि कितना जानकारी उन्हें है, कौन विश्लेषण वह करत हैं, कितने बड़े राजनीतिज्ञ वह हैं। तो हम अपने शिक्षा, अपने जानकारी और अपने जौन हमार मानसिक समझ है, यका जोड़ के जल्दिए लेके आई। राज चतुर्वेदी, एक वीडियो अवधी कलाकारों के लिए भी बना दीजिए। भैया हो, अवधी कलाकार काहे कमेंटवा हटा दियो बाबू। चंद्रकांत पांडे जी, बिल्कुल मैं आपकी बात से सहमत हूँ। डॉली पांडे, पेलई प्रसाद प्रजापति, क्या हाल? पहिले तो तू आपन नाव पांडे से दुबे लिखो, ना डॉली पांडे, ओकरे बाद फलाने तुमसे बात करिहैं। काहे से अगर पांडे लिख देबो त पांडे वालन के तो भाई हमरे दिमाग में दूसरा ही गणित चले लागत है। प्रेम शंकर तिवारी, आपकी वीडियो देखने से प्रेशर ठीक। ऐसा है तिवारी बाबू कि कॉरपोरेट के प्रेशर कह सकित है। आप कह दियो प्रेशर तो मतलब हम समझ गए उन्हें प्रेशर के आप बात करते हो। तो प्रयास रहत है कि प्रेशर हलुक रहे मनइन के। राहुल तिवारी, भैया पेलई काका अविवाहित हैं का? हे बाबू, पेलई काका के आवाज हम ही निकारित है। हमरे यक मेहरारू दुई लड़के हैं, और यक मेहरारू का अगर अविवाहित के श्रेणी में सकत हुए तो आप हमें अविवाहित समझो। राज चतुर्वेदी, हाँ, बहुत जरूरी, हाँ, कोशिश है। नंगा पांडे, नंगा, नहीं, नहीं, नंगा पांडे असल में बहुत विशेष कैरेक्टर है, तो उनके लिए हमरे मन से 48 घंटा के अंदर नंगा पांडे के ऊपर हम लिख रहे हैं, बहुत बढ़िया कहानी लिख रहे हैं। मतलब पूरी कहानी 12 मिनट के अंदर हम ओका वाइंड अप करब, लेकिन 12 में 11 मिनट 59 सेकंड तक आप छोड़ नहीं पेबो अगर देखे शुरू कर दियो तो। राज चतुर्वेदी, रहा दियो गुरुजी, नहीं तो बहुत तो कुछ जने जय, नहीं, नहीं, यस है चतुर्वेदी भैया कि अवधी भाषा के संबंध में हम जौन अपना व्यक्तिगत रूप से कह सकी, चाहे वो फेसबुक के माध्यम हो, चाहे यूट्यूब के माध्यम हो, चाहे हमार निजी जिंदगी हो, हम अपने मातृभाषा के लिए जौन कुछ कह सकी, तौन करे में हमें कोनो ऐतराज आपत्ति नहीं है, वोका हम जीवन पर्यंत करते रहेंगे। लेकिन यमहन कुछ जने फुहरई करत हैं, तो अब फुहरई करे वालन के अगर हम नाव लेत हैं अपने चैनल से या कोनो प्लेटफॉर्म से, तो अब आप जानत हो कि जब वह खुद अपना पब्लिसिटी ले के लिए फुहरई करत हैं और हम उनका नाव ले लेब हियाँ आए के, तो बिना मतलब के उनके पब्लिसिटी होइ जाई, वो गरियइहैं अलगट्टे से। और गारी गुप्ता भैया बर्दाश्त नाहीं होत, का आप जान लो, काहे से लड़के बड़वार बड़वार समझे लायक। अब केउ गरियाई तो फिर तब वही भाषा में जवाब देक पड़ी, देखा हम गरिया तो पाइब ना, मारब बलगरे, तो मारपीट में हम बाझा चाहिए। राज रहाय दियो गुरु जी, हाँ, यही से डिलीट कर दिहन कमेंट। हाँ, तो यका हमार बात आप समझे के प्रयास करो। राहुल तिवारी भैया, जवन दरोगा साहब बांधा रहे, असल में उनके नाम न लियो, दरोगा साहब हमार बहनोई हुए सही सही में। तो उन्हें बान्हे नाहीं रहन, मतलब सांकेतिक तौर पर कहन रहा। वह असल में हर कमेंट में हमार मौज लेत है, तो उनका अच्छा रुको, आवे दो मौका। तो यह कहे के मतलब रहा कि अब जैसे कार्टून कैरेक्टर के माध्यम से हम जौन वीडियो कॉमेडी के बनाए थे और पॉलिटिक्स में सब कहत हैं कि पॉलिटिक्स पर कुछ कहो करो, तो पॉलिटिक्स से संबंधित हम एक चैनल शुरू कर रहा हन। लगभग लगभग सारा सेटअप तैयार है, बस कुछ एक उपकरण है, जमहन माइक और अच्छा थोड़ा सा हमार पर्सनालिटी ठीक ठाक होइ जाए, ओकरे लिए कुछ प्रबंध किहे हन, होइ जाए तब शुरू करित है। बाहर आप लोग देखो, कोशिश करब कि कुछ एक जने बड़े भारी ज्ञानी बना है हर एक प्लेटफॉर्म पर, जहाँ होत है उन्हें जौने केउ टॉपिक दे दे, खाली उनके पास रुपया अगर मिल जाए तो वह केहू का भी कुछ भी कहे के तैयार हैं। तो इनके लोगन के तेका हमहू देखी तो कितना बड़ा ज्ञानी ये हैं। तो वह संबंध में कुछ करे के प्रयास है। और बाकी यूट्यूब, फेसबुक पर जौन अपने क्षेत्र के लड़के हैं, जे संघर्ष करत हैं, उनके सहायता में कुछ हम कंटेंट बनावा चाहित, ज़्यादा नहीं, 40-50 वीडियो बनाई। लेकिन ई है कि अगर 40-50 वीडियो वह देख लें, तो फिर फेसबुक, यूट्यूब से संबंधित उन्हें केहू से कुछ पूछे के नहीं पड़ी, ए टू लेके जेड। अगर वह लाइन में काम करत रह गए तो सफल होइ जइहें, एमन कौनो संदेह नहीं। कुलदीप लोधी भैया, हंसो ना यार, अब का करी, जैसे पितकोप लागत है कुछ जने के वीडियो देख के। देश में राजनीतिक परिदृश्य को अगर देखा जाए तो पक्ष विपक्ष दुई है। तो पक्ष तबे पक्ष में है जब वो कुछ किहिस है, तबे जनता ओका पक्ष में बैठाए है कुर्सी पर, और विपक्ष तबे विपक्ष में है जब वो बैठे लायक है। तो आप केहू का 100 के 100 नंबर नहीं दे सकते हो, फेल नहीं कर सकते हो, आप केहू को कुल बुराई नहीं कर सकते हो। कुछ न कुछ तो अच्छाई है तबे वो कुर्सी पर बैठा है, और कुछ न कुछ ओकरे अंदर अच्छाई है तबे वो इतना सीट जीता है कि विपक्ष में बैठा है। तो कुलिन थोड़ो सबके छोड़ लेबो, यह लिए दोनों तरफ से बोलो जब बोलो। संतोष तिवारी, आपकी वीडियो मुझे बहुत अच्छी लगती, बहुत बहुत धन्यवाद। प्रेम शंकर तिवारी जी, आपकी वीडियो की चोरी बहुत हो रही है, इस पर भी बनाइए। अब और का करी, चोरन का के रखाए पावा है? जेके चोरिन ले धन है, तेहू केउ रखाए पावा है भैया? तो हम तो जहाँ देख लेते तहाँ लपेट देते तबीयत से, उछिन्न हो जात है वहीं लागे। बाकी जे चोरी करत हो तेका कहे देत भैया, अरे कुछ अपनो कइ लो जिंदगी में, अगर आगे बढ़े के होए। नहीं, हमार वीडियो लइके 200-400 सब्सक्राइबर गेन कइ लेबो, वॉच टाइम बढ़ाए लेबो, जहिया हमार निगाह पड़ गया तोहार चैनल उछिन्न हो जाई। राहुल तिवारी, भैया एक ठी स्कूटिया हमहू लइके मलकिन का दे दी का? अब जवार में अगर फाजिल जने दुश्मनी होइ गए भैया, तब कह डारो। आशुतोष शुक्ला, आपका काम बहुत अच्छा है, मैं ऑफिस में काम करते टाइम देखता रहता हूँ, मेरा पूरा परिवार देखता रहता है। बहुत बहुत धन्यवाद शुक्ल जी। आप लोग जब इतना कह देते हो तो हमें अपने काम के सार्थकता समझ में आवत है कि हमहू कुछ सार्थक काम करीत है। नहीं तो हमार तो गनती जनते हो मान्यता प्राप्त लाखैरा में है क्षेत्र में। तो जब आप लोग यहाँ उपस्थित होइके पब्लिकली कह देते हो कि नहीं तू ठीक काम करत हो, तो रामो राम का बताए दी, आपसे जीव हरियर हो जात है। और समय होइ गया है 21। कुलदीप लोधी, अच्छाई के साथ बुराई तो रहत है काका जी। नहीं, अच्छाई बुराई के बात नहीं होती है। अगर आप राजनीति के विषय में बोलत हो तो आप दोनों पहलू लेके चलो। जे कुर्सी पे बैठा है, कुछ न कुछ तो किहे ससुर जौन कुर्सी पे बैठा है, और जे विपक्ष में बैठा है, वो कुछ न कुछ जरूर किहे, तब विपक्ष में बैठे के लायक है। संतोष तिवारी, लाइक कर दीजिए भैया आप लोग। हाँ भैया, जे जने लाइव हो सब लाइक कर दियो। डॉली पांडे, हाँ हाँ। अरे अब हंसो ना, पांडे से हटाए के तू एमान पहले दुबे लिखो तब हमसे बात करो। आशुतोष शुक्ला, ठीक है भैया, 20-21 मिनट होइ गया, चलित है। काल फिर यही समय आप लोगन से मुलाकात होई, तब तक के लिए सबका नमस्कार, जय हिंद, जय भारत। देखते रहिए उत्तर प्रदेश वाले काका को और आनंद लीजिए। आप लोगों का सपोर्ट हमें ज़रूरत है, वो सपोर्ट कृपया बनाए रखिए। यहाँ पर अभी आप लोगों की मुझे बहुत ज़रूरत है। आशुतोष शुक्ला, जय हिंद, थैंक्स, नमस्कार।